मैडम जी आवत है। हाँ यार। अरे रुक जा रे, मार जाबे। रुक जा रे, बड़ी मार। रुक जा, मार जाबे। रुक रे। अरे मार जाबे। हमार एक गर्लफ्रेंड रही, बहुत गजब के रही, लेकिन उ धोखा दे दी। भगवती का, तू जब तोहार गर्लफ्रेंड छोड़ के हमारे पीछे लागा। चल, तोका ना रखा, भाग, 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 अरे, भाग। अरे, पकड़ लिहन, पकड़ लिहन, पकड़ लिहन, पकड़ लिहन, पकड़ लिहन, पकड़ लिहन, नगवा नगिनिया का है, नगवा नगिनिया पकड़ लिहन। केकर बार बार फोन आवत बा? मम्मी के। हाँ? मम्मी का। मम्मी को? काहे झूठ बोलते हो? कहाँ झूठ बोली? दी हैंड फ्री करो तनिका तो। रहा ही दिया। सर, देखी केकर हुए? ठीक है, मम्मी बाद में फोन करी थी। हमें झूठ ना बोलो हमसे, ठीक है? मम्मी के नाहीं हुए। देखी केकर हुए, पहले आवाजिया सुनी। मोबाइल तनिका देखी तोर हम। हमारे वाले नंबर का। ई केकर नंबर हुए? मम्मी के तो हुए। ई मम्मी के नंबर हुए? मैं देखा ना का लिखा है। का लिखा बा? हाँ। ये पे लिखा बा रामनाथ। ई रामनाथ के हुए? भैया हमरे हुए। तार भैया हुए? हाँ। लगाई बा फोन। देखी तो क्या बा, तार पोल खोली आज। हेलो। हेलो। कौन बोल रहे भाई? अरे हमरे डार्लिंग। ठीक है, रखो फोन, हम भाग जाती। ई काहे फोनवा तू कट करत हुआ? केकर रहा ई डार्लिंग का कहत बा? चंचल का रहा। चंचल का रहा? कौन चंचल? मैं सखी के भाई हूँ। बड़ी मार मारब अगर वो मिल गए, के हो पहले बताओ, बताओ हमें पहले तो के हो, सही बताओ, क्लियर बताइयो। ये बिजी काहे कह दी सर? हेलो। हेलो। के बोलते हो भैया? अरे हमारे जानू को फोनवा देबो, फोनवा। जानू के हो तार? हमार डार्लिंग, संजू डार्लिंग। ई सरजू डार्लिंग के हो? ए, ये हरियन देखो पहले, वो हरियन ना देखो, ए। ई के हुए पहले बताओ, हैं? अरे तू के हो, तू के हो बताइबो? हम उनके पति दियो बोलते, तू के हो? अरे दादा रे दादा, नहीं हम क्यों नहीं बोली थे? अरे बड़ी मार मारा, पहले बताओ कौन है ते बताओ। हम ना क्यों हुई? के हो बताओ? ठीक है, रखो फोनवा। फोनवा का रखे रे, फोनवा का रखे? ई के हो पहले बताओ हमें। ले चल, ले चल, भाग जाती। कहाँ भाग के जाबू? आज तार सच्चाई सामने आई गए। हम तो अब तो जानत रहन कि तू बहुत बड़ी नीक इंसान है। इन आज तार पोल खुली गए। तू बतुआली केहू और से और कहली मम्मी से बतियाई ना है। हमें झूठ बोलत हू हमसे। ठीक है, ले चल। जा यहाँ से भाग के, तोहर हमें जरूरत नहीं बा, जा यहाँ से भाग के जाओ। तोहरे से मेहरारू 75 ठो में मिली है। तोहरे से मेहरारू 75 ठो मिली है, ठीक है? मान गए तो बहुत बड़ी धोखेबाज हो, बड़ी धोखेबाज मेहरारू भाई, इतना हम जानत ना इनकी इतनी बड़ी धोखेबाज बा। बात कर ली अपने यार से और कहा थी अपने मम्मी से बात कर ली। हाँ, चलो जाओ, तू तोहार सब सच्चाई आज मालूम तो चली गए। अच्छा भैया, ये बता यार, बियाहवा नाई का तो ओवर एज हो जात हो यार, काहे ऐसन मतलब करत हैं घरा वाले? यार, हमार साथ नाई दिए तो भाग गए। का भे? एक तो सेट किए रहेन, हाँ। बतुआत रहेन वो से, हाँ, बस हाँ। ओकर अभी फोन का हो जी भैया, का हाल बा? ठीक बा भैया। अरे रे, आओ यार, आओ, ये इनका तू मैटर बड़ा ठीक बा, इनका बहुत मैटर है, तो समस्या में होई गया यार। का होई गया? अरे ये तू मेहरारू रही, बतुआत रही। हाँ। मतलब बहुत दिन से बतुआत रही यार, ओकर बियाहवा नाई भरा, और बियाह हुआ होई गया, तबो ये बतुआत रही। अरे यार, कहत रही, तुम्हें छोड़ के कब्बो जिंदगी में भुला नहीं सकी। हाँ। हाँ। बस इत्तेफाक बस ओकर आदमी फोन उठाई ली। अरे भैया, ये संगरिया तो हमरे भाई। का भे तोहरे? हमार मेहररुआ बतुआत रही दूसरे यार से, अपने कहा थे अपने मम्मी से बतुआइत बा। हाँ। और बतुआत रही अपने यार से। अच्छा। और हम जब फोनवा मांगे न, हाँ, तो हाँ। कहा ना हमरे मम्मी हुए। यार, ऐसा मेहरारू धोखा देत नहीं, बताओ। ऐसे है तोहरे लोग के यार, जवानी तो ऐसे हमरो दिला टूट। तोहरे लोग के तो जवानी फांसी पे लटक जाए के चाही यार। अरे का बताई, मेहरारू छटक छटक जात ही, बताओ। मेहरारू मिल गया, का अरे नहीं, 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 अब रुको, अब, अरे रुको यार, ना कूदो, ना कूदो यार, ना कूदो, ना। सुनो, सुनो, तुम्हारे खातिर तोहरे दोनों जैसे मेहरारू फिट कराई दिया। अरे भैया, फिट कराई दे तो हम जी जाए यार, हमार बड़का बाबू। हाँ। कहूँ बा? अरे हो, देखो, हो, देखो। अरे मैडम जी आओ तो। अरे हाँ यार। अरे रुक जा रे, मार जाबे। ए, रुक जा रे, बड़ी मार। रुक जा, मार जाबे। रुक रे। अरे मार जाबे यार। अरे मार जाबे। आराम से बतुआए परी मर्दे, तुम्हें पता नहीं बा। केहू का प्रपोज करे खातिर टाइम लेके पड़ा था। हाँ, तो ये हथवा ना हिलाओ रे, बड़ी मार खा। मार जाबो अब्बे मर्दे। अरे, हमार दिल धड़कन पर देख लिया। हाँ। अरे बाप रे, तो ब्लड प्रेशर भी लो हो जाए। अच्छा, रुक जा, आ जाए दे, मैडम जी का आ जाए। रुक जा, आ जा। हाँ, अच्छा, तू अगर, ए, सुनो यार, दोनों जने फिट करा हुआ ना? हाँ। तोरे को पार्टनर ही कराई दी है। पार्टनर ही करबो तबे काम बनी। अच्छा, अच्छा, चलो, ठीक है। और सुन ले पहले सावधानी से। हाँ। एक बार भाई बोले ना, आयो ना, नहीं तो ना। जूता परी, जूता परी गला। पता नहीं कैसन वो बात है। हाँ। कहूँ बड़े, हाँ, सुनो है, पहले बतिया सुन लियो हमारी यार। तुरंते जाए प्रपोज ना करे लागे। हाँ। पहले ताकियो, हमहू ताकब, तू ताकियो। हाँ। तू उत्तर ताकियो, तू दक्षिण। हाँ। सुनो पहले बतिया, हम पहले सुनो पहले बतिया। हाँ, हाँ। पहले तू नजारा मारी, हम नजारा मारा। हाँ। ठीक है? दोनों जने के मतलब कनेक्शन भिड़ाई दिए एक बार। हाँ। एकदम। ठीक। जाए ना पावे। अच्छा, आ जाए दो, आ जाए दो, आ जाए। आवे दो, आवे दो, आवे दो पहले ना, आवे दो। चला, चला, थक गए ना, तो कौनो सवारी नाहीं है। अब हुई चौरा घाट पे जैसे जाबे, मार कुल छिनरा ही बैठा रहत हैं। एक तो छिनरा के अड्डा है दुनिया भर के, परेशान, मम्मी हमें डटबो करी हैं कि कहाँ चली गई है, अब कब्बो अकेले आई नाहीं। हमका संजोग कहे नहीं कि चलिए आज चलिए मरखिया घूमे आई भेड़िया बाजार, लेकिन वो तो सुनबे ना की है। अरे बाप रे, वह देखो तीन तीन छिनरा ही है बैठा, अरे बाप रे बाप, तीन तीन छिनरा ही हम मैडम, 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 मैडम। का हो रे? मार जाइए भाई। हमें बड़ी नीक लागत है। अब हरामी कहीं का, बदतमीज का रे। मार जाबे, मार जाबो, बहुत मार मार जाबो। मैडम। बड़े घर का है, मालूम है? हम बहुत बड़े घर का है। हम बहुत बड़े घर के हैं। हमार पापा नेता हुए, जिनवे जेल कटबा, ठीक है? मैडम, हमार बात सुनो पहले ध्यान से। का सुनी तोहर बात? हम जौन है बहुत बड़े घर से रहन, ठीक है? अच्छा। लेकिन बीचों में गरीब होइ गए रहन। अच्छा। तो हमरे छगड़ी चार पाँच ठो रहे, फिर उन्हन के जियान 10-20 छगड़ी होइ गई, फिर उन्हन के जियान 100-50 छगड़ी होइ गई, फिर उन्हन के बेचेन। जब बेचेन मैडम जी ना, तो अमौसी एयरपोर्ट और जाना थी ना लखनऊ वाला, उ हम खरीदे अपने नाव कराए। अच्छा। हाँ, अब वो एयरपोर्ट हमरे ऑर्डर से चलत है, जितना जहाज उतरत है ना, कुल हमसे पूछ के तब उतरत है। हाँ। लेकिन मैडम, एक प्रॉब्लम। कौन सी? हमारे एक ठो गर्लफ्रेंड रही, बहुत गजब के रही, हाँ। लेकिन वो धोखा दे दी। भगवती का, तू तोहार गर्लफ्रेंड छोड़, तुम्हारे पीछे लागा हो। चल, तोका ना रख, भाग, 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 भाग। ये पछताबू, एयरपोर्ट हमरे नाव है। अब्बे अपने पापा के फोन करब ना, अब्बे हमार पापा यहाँ, अब्बे तुम्हें 112 बुला के बुलवाई दिए, अरे, ठीक है? 112 और कुल हमरे अंडर में। हाँ। हम अब फोन पे मारे के मेहरारू छोड़ दी तो फिर तो भाग, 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 भाग। एक हमार गर्लफ्रेंड बन जाओ मैडम, हम तो प्रपोज करी थे। मोबाइल अरे भाग, भाग, भगाओ की काटा, भाग, चल, चल, भाग, भाग। अब्बे निकाल के चप्पल, अब लगा चप्पल, चप्पल मारे, भाग, भाग, भाग। मान लो हमार भाग, आज रात अपने पास बुला के शुरू हो जाए। तोका पता मेरे घर के हुआ यार, मैं तक बिटिया हुई, ठीक है? अरे, I hate you, चल। मैडम जी, नमस्ते। नमस्ते। कहाँ जात है हरियन? दहिन भेड़िया बाजार है। अब दहिन शॉपिंग वापिंग करा है, ओकरे बाद में तब सवरिया ना आई पाया ने, हाँ। तो ये पैदल जात है, तो ये कुल जंगल छिनन के अड्डा हुआ है। अरे तो हमरे संगरी चलो, हमरे पास गाड़ी बा, पल्सर गाड़ी बा, चलो हम घुमाई तुम्हें। अच्छा, हमरे बगलिया लगा हुआ खुआ पे। नाही, बड़ी दूर से हम आए हैं। अच्छा। का नाम है आपका? हमार नेहा राज। अच्छा, नेहा राज। नेहा राज। हम छिनरवन के कहाँ पड़ी गई? अरे भगवती का तो रोज ही बैठा रहा था। हाँ, रोज ही बैठा रहा था, रोज छिनरई करत था। ये बड़ा पागल है, इन्हन के चक्कर में ना रही। तब, तब? तब का? हमरे संगरी चलबो ना? हाँ। हमरे संगरी चलिए कि नहीं? तोहरे संगरी काहे चली? अरे चलो, हमार गर्लफ्रेंड रही, हमें धोखा देके भाग गई। हाय, भाग जाओ। मार, दूसरे का धोखा दई दिहो, तो फिर हम तोहे ना, हम कौनो कीमत पे नहीं जाबे। और चुपचाप इज्जत से चल जाओ, ठीक है? अब्बे अपने पापा का हम फोन कर देबे, 112 अब्बे बुलवाई दे, ठीक है? अरे तोहर पापा हमार का करिए? हाँ, का करिए? हाँ, हम नेता घर के बिटिया हो, तो सीधा जन बाटे हेलीकॉप्टर वाला लगाई, लेके आई बापन हम। बहुत बड़ा आदमी है, पैसा कौड़ी कमी ना, धन दौलत सोहरत सब कुछ हमारे पास है। बहुत पैसा है? सबका। हमारे पापा ज्यादा पैसा है। बहुत पैसा हमरे पास है, अरबों रुपये के मालिक है हम। अरे एयरपोर्ट पर उतरी है। हमरे एयरपोर्ट मजदूरी करत था, एक तो कहा हमारे एयरपोर्ट। अरे यार, बड़ी मार मार, बता दे यार, दोनों आपस में झगड़ा करे लागे। आप हमरे संगरी नहीं चली होगा। तो एयरपोर्ट है। तब का, हमरे पास सब कुछ है। हमार गर्लफ्रेंड माल वाल घुमाइबो ना हमें। अरे मने दुबई, पेरिस, अमेरिका तक तो घुमाए दादा हम। हाँ। तब का, अब हमरे संगरी चलो तो सही। हाँ, जब तो, और दुई पहियो तोहरे हुआ, ई चार पहियो तोहरे हुआ। चार पहियो हमरे हुए, दुई पहियो हमरे हुए। हमार गर्लफ्रेंड रही, हमें धोखा देके भाग। ए, भाग, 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 मेहरारू का तो हमरे पीछे लागा है। निकल, निकल यहाँ से, निकल, निकल, भाई, निकल, निकल। ना भाई, बड़ी मार मारब, निकल। मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। गाँव कहाँ रहे हैं? अरे, ये कोई भगवती कहते मार तब से छेड़त रहे। वो कहत रहा, "हमरे 10 गाड़ी है, हमरे एयरपोर्ट है, हमरे यू है," लेकिन कुछ फेंकत रहे। हाँ, लेकिन कौनो का मेहरारू छोड़ दी थी, कौनो गर्लफ्रेंड के शादी होइगा है। हाँ, तो जानते हो नहीं, वो अनहन का 55 कमाल रहा। ये कुल 55वा के है, बंटी बबली। 55वा कमाल ये रहा। भगवती काटे। बिहान सुबेरवा मिलबू अनहन के ना, तब यहाँ तक पैंट फाट रही, यहाँ तक बुशर्ट फाट रही, और हाथे में कटोरा रही। 1 रुपया दे दे बाबा, 1 रुपया दे दे बाबा। भिखमंगा हुआ है कुल। उ लड़ही पटाव उन्हन के जाल हुए। भिखमंगा रहे। हाँ, देखो, एकदम सतर्क रहो, ठीक है? अच्छा, अच्छा, अच्छा। आप कैसे हैं, खड़ा हो? हाँ, हम ऐसे जात रहेन, हमें ई जबरदस्ती रोक लेहिन दोनों। अच्छा। कहिन, "वो तुम माल आओ दे, हमार सेट कराए दो।" हम कहेन, "भैया, ई कुल हम नाई करे। हम बहुत, देखो, गरीब आदमी है। हमरे राग ले खाली मड़ई बा, ठीक है? हमरे घरे खाली दाल, रोटी, चावल बनत है, ठीक है? और ई कुल हमरे लिए नाई बाटे, और कुल सुख आराम नाई मिली हमरे घरे, ठीक है? हम बहुत गरीब है।" ऐसा है ना, मैडम जी, आप जाओ, आप गरीब तो हव, लेकिन दिल के अमीर हव। हाँ। और हम चाहित हन कि हमें एक दुई ठो रोटी, तनके कपड़ा मिल जाए, तनके कपड़ा मिल जाए, हमें वह सुकून है, हमें गाड़ी अरे नहीं मैडम जी, आप अमीर घर के लागत हो। सुनो, हमार पापा बहुत गरीब है, हमार पापा भले नेता हैं, लेकिन हमें ऐसे दिलदार आदमी चाहत है जो बहुत गरीब। सुनो, सुनो हमार बात। गोली हम अरे हमार पापा ना, हमार पापा बड़ा अच्छा, हम कह देब ना पापा के हम उनसे लव करी धन, तो पापा हमार मान जाए तुरंत। लेकिन बचाव तोहार गारंटी रही, तब हम बचा ले जाब, हमार पापा कुछ ना कहिहैं। हाँ। बस तू गरीब है ना, कि दिल के तू अमीर है। बहुत गरीब है। हम तोहरे संगरी चलब लेकिन। छपरक घर बा लेकिन। हाँ, हम रह जाब तोहरे संगरी। अपने पापा से बात कई के, हमार पापा दुई तल्ला घर बनवाए दिए, एसी कूलर कुल लगवाए दिए। हमार पापा का आज कहा अच्छा, तो हम वो ये समझा? हाँ, हमार पापा कहत रहे कि बेटा जहाँ तू पसंद कर लेबो, हम वहीं शादी कर लेबो। अच्छा, अच्छा। हाँ, तो तू हमें पसंद आ गया हो। अच्छा, ठीक बा, ठीक बा। आई नदिया बहुत दिन से हम देखत रहन, लेकिन हमें क्या घुमाइस नाई, कब्बो कब्बो भेरिया बाजार जात रहन, तो डर लागे कुछ छिनरवा हाँ, हमरे ऐसा बा ना, हमरे माई जब भेजत रही तो हम वही माटी निकाले आवत रहन अकेले। हाँ, जौन घरा लीपे थीन तो मटिया निकाले हम ई नदिया में आवत रहन। हाँ। हमें खूब बढ़िया से पता बा, चलो हम घुमाई दी रहे तुम्हें, ठीक बा? ऐसा है ना कि हमें ऊपर से कुल घुमाई दियो, और पता नहीं काहे हम पैदल चलते हमरे बहुत प्यास लग रहा है। चलो, हम तो आपको नहीं, हम ही क्यों नहीं जाबे? अरे थोड़े चलो देख लो, हम कहाँ मटिया निकाली थे, तनी देख लो। हमें बहुत तगड़ा लगा है प्यास। अच्छा। हम चलते चलते आए हैं ना, अब तू जा, हमें कति पानी ले, हम पी लिए। आओ, थोड़े वहाँ बैठ लो। अच्छा, ठीक है, चलिए। जानत हो? हाँ। जब हमार बियाह हो जाए ना, तो भैंस वैस ना चरायो। हाँ। और हम आदमी रख दिए भाई दिहाड़ी पे, अच्छा। और पापा से तो फार्चूनर निकलवाए दिए भाई, हाँ। और एक ठो बढ़िया गाड़ी और इनोवा निकलवाए दिए भाई। अच्छा। अब अपन वह गाड़ी से घूमे और दो चार ठो, अभी रामनाथ का ड्राइवर रख लिया, एक ठो गाड़ी चलावे खातिर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक बा, ठीक यहाँ तो कबो आए वाए ना, ठीक ना, ये अब ना आई ना। हाँ। तो ना तो अम्मा दे देत रही कि ले जाओ भूजा उजा, अपन चबाओ भैया, और भैंस चराओ। अब ना आई तुम्हें आवे खाए। ठीक बा, ठीक। हम जैसे चाहत रहे ना, वैसे हमें मिल गयो। हम चाहत रहे कि गरीब रहे लेकिन दिल के अमीर रहे, और हमरे मनपसंद के आपे रहे, मिल गए, अच्छा हो गए। हम गरीब बहुत है ना। हाँ, और पापा से कह के ट्रैक्टर निकलवाए दिए भाई, और चार छठो मजुआ से खेती बाड़ी अपन कराए, हाँ, लेकिन हम कोनो गोड़ ली ना, कोनो ना गोड़े दिए, खेत में ना जाए दे, ठीक है? अब राजा बन के रहे कि कुछ जंगल वंगल तो अच्छा लगा बहुत। अरे, हम जान लो यही पला है, छोड़ के लेके हमरे इतना प्यास लागत है, वही ना हुई नजर थोड़ा पनिया तो हम पी, अच्छा, ऐसा वही सताउआ है। आप यहीं बैठो, एकदम थक गए हैं, जा पानी ले आओ। आप यहीं बैठो, यहीं बैठो। अच्छा, ठीक है, रहाई दियो। अरे, बैठो। हाँ, जा तू पानी ले आओ, ठीक है? हाँ, आप बैठो, हम तुरंत पानी लेके आओ। हाँ, ठीक है, पानी लेके आओ। और जल्दी आयो, ठीक है? इतना बढ़िया मेहरारू मिल गया, हम जान रहे इतना अमीर है, हमार शादी हो जाई। अब आज अजूरिया से लेके जाओ, अपने हाथे से पियाई पानी, अपने अजूरिया से आज पनिया लेके जाओ, अजूरिया से पियाई भाई। हाँ। चल, चल, चल। अरे, ये तो छलकत बा यार, बहुत आराम आराम से जाए पड़ी, बूंद गिरे नाहीं देब। अरे, ये जय हो गंगा माई, हमार बियाह जान लो, अपने मेहरारू पहले हाथे से इसे पानी पियाई। अरे, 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 सांप काट ली। अरे बचाओ, सांप काट ली। अरे बचाओ, अरे बचाओ, बचाओ, अरे बचाओ, अरे बचाओ। अरे सांप काट ली, सांप, सांप काट ली। अरे ये कौन सांप काट ली, सांप। अरे सांप, सांप काट ली। अरे भैया, नाग नागिन दोनों रही, कहाँ गई है? अरे भागत गई है यार। हाँ। अरे। हम तो पकड़ ली थे। अरे यार, तू कहाँ गई, बताओ, कहाँ गई है? अरे, अरे, गई ना भैया, कहाँ आई गई, घर फुकरा? अरे भौजी, देखो तो यार। आई गई हमरे पीछे में, आए? अरे भौजी, देखो यार, बचाओ यार। अरे सपवा आ गए यार। कहाँ का सपवा? अरे यो यहाँ गया यार, हमें पहले जिला हॉस्पिटल पहुँचाओ भैया यार, तो सपवा ना पकड़ा। अस्पताल लेके जाओ। हम सपवा को जिला अस्पताल लेके जाओ ना। अरे भैया, अरे चलो भैया। अरे भैया। अरे भैया। कहाँ गए है? ए, यहाँ देखो, ये लोग। ए, ये भाई, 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 ये नगवा नगिनिया है। अरे, दो ठो आई यार, तो नाग नागिन हुए। हम तो पकड़ ली थे। अरे, अरे, तो बहुत बड़वार है भैया। अरे, तो बहुत बड़वार हईन। अरे, नगवा नगिनिया। अरे, तो बहुत बड़ा हईन। तो बहुत बड़ा हईन यार। तो बहुत बड़वार हईन। अरे, तो नगवा नगिनिया हुए। अरे, पकड़ लिहन। पकड़ लिहन। पकड़ लिहन। पकड़ लिहन, पकड़ लिहन। पकड़ लिहन नगवा नगिनिया का। नगवा नगिनिया पकड़ लिहन। उन्हें जिला अस्पताल लेके गए हो? हाँ। इन्हें पकड़ लिए हम। अरे, चुसवाई दिया जाए। अरे भैया, वो झाड़ फूँक वाले चक्कर में नहीं पड़े के चाही। हाँ। हाँ, झाड़ फूँक के चक्कर में पड़े से इंसान और मर जाला है। जब कहा था कि जब मिल जाए सपवा तो चुसवाई दो, सही होई। अरे कुछ नहीं होता ऐसन भैया, हाँ। ये कुल खाली ढोंग हुए। साँप काटे के बाद में सीधा जिला अस्पताल, कौनो जड़ी बूटी। ये कुल भरो ले जाओ तो। हाँ, इन्हें भर ली तो भैया, इन्हें भर ली तो बा। चलो भैया, जा भाई हम, हाँ। हाँ, उन्हें लेके जाओ जिला अस्पताल फौरन, इन्हें हम पकड़ लिए ही। अरे भैया, भैया, मैं अरे बाप रे, अरे मोरे माई, का भय हो, का बता, का भय हो, का भय हो, अरे दादा, का भय, का भय हो, का? सांप काटे बा, सांप काटे बा। अरे बचा, बचा। अरे सांप काट ली, अरे बाप रे। यार, ए, सुनो। यार मोहम्मद, बाद में पहले जान बचाई। अरे बचा। ए, सुनो। हाँ, बचा। ए, का भय? हमारे लोग का रिजेक्ट किए रही हो। हाँ। यही सारे सेलेक्ट किए हो। हाँ। बचा। असली सपवा काट। बचा। काट ले। अरे बचा। हमारे लोग ए, सुना, सुना, सुना। बचा। यार मोहम्मद, ए, ए, ए। बचा। तू ही का भाई? बचा। हम धोखा देवे आई तू। यार मोहम्मद, बात में होई। अरे बचा। पर इनका जान बचाओ, लेके बचा। चलो। क्या कहा था भैया? बचा। ले चलो। अरे बचा। अब तो लगता मेहरारू आके दूसरे मारा। अरे बचा। बचा। चिल्लात बा यार, चलो। ले चलो। अरे बचा। चलो यार, अपने यार दोस्त में। चलो, अच्छा, ले चलो अस्पताल। कहूँ मरे हरे कमोए यार। पकड़ो। तो दोस्त, हाय गाइस, जय श्री बाबा जी। मैं निहाराज यादव, सुमन नारी छोटी सी यूट्यूबर, और आज हमारे साथ हैं घनश्याम बाबा जी हैं, जो नेता साहब मित्र ग्रुप है, और हमारे कृष्णा म्यूजिक स्पेस वाले भी हैं। आज हम लोगों ने मिलके एक छोटा सा कॉमेडी बनाया है, जो बहुत ही अच्छा है, आप लोग देखिएगा। बाकी हमारे भाई साहब कुछ कहने जा रहे हैं। तो दोस्तों, वीडियो कैसा लगा होगा, वीडियो को लाइक करना दोस्तों। ये वीडियो तो दोस्तों इसीलिए बनाया गया है कि लोगों को जानकारी मिले। सांप काटने के बाद लोग झाड़ फूँक पे चला जाते हैं, झाड़ फूँक पे नहीं जाना चाहिए। सांप काटने के बाद सीधा जिला अस्पताल, कोई जड़ी बूटी नहीं, कोई तंत्र मंत्र नहीं, कोई दवा दुआ नहीं, बिल्कुल नहीं, सीधा जिला अस्पताल। तो वीडियो कैसा लगा होगा, वीडियो को लाइक करना और कमेंट में बताएं, क्या उचित है ये? सांप काटने के बाद लोग झाड़ फूँक पे चले जाते हैं, ऐसा बिल्कुल नहीं करना चाहिए। हमारा उद्देश्य दोस्तों एक ही था कि लोगों को जागरूक करना, और कुछ नहीं। तो बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नमस्कार, जय हिंद, जय भारत।